अरे नई झिलनी की छैया बलमा दुपहरिया मनाई लिया हो। नई झिलनी की छैया बलमा दुपहरिया मनाई लिया हो। बलमा दुपहरिया। अरे भैया। हाँ भैया, जरा। अरे, यह दुपहरिया मनौबी के औरो कुछ होए? का? जा थोड़े सामान लइके आओ तो। का लावे के बा भैया? छिमी लइ लिहा, मटर, मटर। मटर? हाँ, मटर जानत है ना? हाँ, हाँ, मटर जानत है। लइ लिहा। कितना लाऊँ? लइ लिहा 1 किलो। 1 किलो? हाँ, 1 किलो लइ लिहा। अच्छा, अच्छा। 1 किलो लिहा। 1 किलो? हाँ। तू जौने में दाना रहे, ओका लाऊँ, तू जौने में दाना न रहे, ओका लाऊँ? हाँ, तू महा उल्लू है। अरे, तू का बता रही है? दाना के मटर कहूँ हुआ था, हाँ? उहै छिलकवा तो न लाऊँ, मटर कहा था? मटर ला, बढ़िया, बढ़िया छीमी देख कर। अच्छा। और वो मटर न लइके आना, का कही हरियर के लइके आवा झुरकी। का है कि तू है एकदम उल्लू। हाँ। तू है एकदम उल्लू है। यार राजू, हमें सब उल्लू कहा था, हम कैसे उल्लू है, काहे उल्लू है? वाला काम करवा तो उल्लू काहे? नहीं, हम उल्लू ना है। जा लइके आओ। हाँ, ये बहुत जल्दी। अच्छा भैया, उधर की मटर रहे कि हरियर की मटर रहे? हरियर की रहे। हरियर की रहे। हाँ, जा। अच्छा, अच्छा। बहुत जल्दी, बहुत जल्दी। जौन पेड़े में से ताजा तूरी बा कि जौन बा झुरवा के धरी बा? नहीं, जौन ताजा तूरी होए। जौन ताजा तूरी। हाँ, जौन ताजा। ठीक बा, जा फिर ले आई। हाँ, जल्दी आओ, बहुत जल्दी। कितना देर में आऊँ? बहुत जल्दी से आवा। अरे, आधा घंटा, 1 घंटा कुछ बतउबा? अरे, खेतो बारी जाए के बा, काम बहुत कुछ और करे कि बस। नहीं, जैसे बताई, जेका देखा उहै जौन बा। हे, एका ले आवा हो, ओका ले आवा। हम दिन भर ये करते रही, जौन बतऊ के ले जाई, उल्लू, उल्लू, उल्लू बनवाए सब। का बताई, का जनी का कहे रहे, भुलाई गएन हो। का, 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 हाँ, टमाटर। सेठ जी, ए सेठ जी। हाँ। हे भैया, हमें 1 किलो टमाटर दे दिया। 1 किलो? हाँ। हाँ, लावा। तौल के लावा की? हाँ, तौल के लावा भैया। ले। ठीक बा। कै रुपया भाई? 30 रुपया का। 30 रुपया। ले। जय राम जी की। का बताई, का जनी का कहे रहे, का जनी का ले ले, हम का जनी जौन बा, मारे वारे ले, ससुर जौन बा, बहुत बिगड़ाइल आदमी बा। का कहब? ए भैया, का जनी कहाँ गए? चली देखी, सरिया ओकरी इतना है। इनका ससुर का उल्लू कहाँ है, कौने जून से पठे है? मटर आना का, मटर आना का, तो छगड़ी गुजरी ने आफत के हैं, यहरी सुहारी, वहरी सुहारी दौड़ावत है। अब पता ना ये ससुर का उल्लू करे लागे। आ गया? हाँ, हाँ। अरे आ गया भैया, तो अल्लाह। मार उल्लू है एकदम। काहे वाला काम करे? काहे भैया, ला आई? हाँ, लेके आया है, देखी। जौन मंगाए रहा भैया, उहै ला आई बाबू। छगड़ी बकरी चरावत है एक वो। अरे हया ससुर महा उल्लू है, तुमसे मटर मंगाए रहे, टमाटर थोड़ो। जा। टमाटर तुमसे मंगाए रहे। भैया, अरे भैया, रह जा, रह जा, बाबू। बाबा, तू उल्लू है, उल्लू है। बतला तोहार कब राजू, उल्लू का होत है? उल्लू जेहन पावत उहै कहत बा, उल्लू के होय? तू उल्लू वाला कमवा करत है? हाँ। मंगाए तुमसे हम मटर और लइके आवत है टमाटर। जा भैया, हम गावत जात रहेन। वही में टमाटर आइ गए, वो मटर कट गए, तोहार टमाटर हो। जा, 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 दूसर लइके आ, जा। जा भैया। जा। इहा कुल आफत जौन बा। छगड़ी बकरी परेशान के का है। बताई? तुहू बीचे में आइ गया। यही सब परेशान के है, हमार तो जीव हराम होइ गया बा। ससुर कवा कहूँ वह बझाए नहीं है, कहूँ वह बझाए नहीं है। हम काहे ना है सब यही के देखा हुआ है। हाँ ससुर उल्लू, हाँ ससुर उल्लू, अरे हम कितना उल्लू है, ये मार लुआए डारे हैं सब। का बताई सारे कवा का। जा राजू लइके हमरो दिमाग कैसे खसका बा। जेहन पाओ तो वह का ठेका लगावा, धोखा लगावा, और हम जाइत भुलाई जाइत। अब डांटा ऊपर से जाइत, जेहन होत वह का, "है टुल्लू, है टुल्लू", बतावा हम उल्लू है ये। हाँ सेठ जी, हाँ। यार जे कल मंगाए रहे जे, हाँ। उ हाँ, मटर मंगाए रहा हूँ, हम टमाटर ले गए भाई। हाँ, राजू एकदम उल्लू है। अरे दादा भाई। कितना दी मटरिया? 1 किलो दे दे भैया। हाँ। जा भाई, तू उल्लू है कहा थे, हम तो एकदम परेशान है, ये पूरा हम का करबे। 40 रुपया, 10 रुपया और दे, 13 पैसा और। जा भैया। एकदम रहबा उल्लू है, चार दान दौड़ावत, दौड़त। का बताई तू, बतावा, सेठो काहे लागे तू उल्लू है? अरे मान ले हम भुलाई गए कौनो बात, तो सब उल्लू है कहबा हो, हमारी जान तो उल्लू ना आई। चला, दे दियो का सारे के पीछा छूटे। रात अरे मोरी गैया नचना बिना गए, अरे मोरी गैया। हाँ भैया। हाँ भैया। ले अपन मटरिया ले। लाया? हाँ। अच्छी सही लाया है। अरे जा राजू, नहीं के तू उल्लू कहत रहे और सेठ किया गए, वो कहत रहा कि तू उल्लू है। अब तू उल्लू वाला काम करबा तो उल्लू कहा जाबा। अब से सही काम किया तू। अच्छा। हाँ। ले जा खा बनवा, घुघरी बनवाबा। अरे अब चाहे घुघरी बनवाई, चाहे निमोना बनवाई। हमार कहे के मतलब घुघरिया बनवावा तो आधा घंटा, 1 घंटा बाद घूम फिर के। हाँ, उल्लू है, ये घुघरी बनवावे टाइम हुआ, अब खाना बने कि? या राजू हरदम उल्लू है, उल्लू कहत है, हम समझ न पावत है, उल्लू हुआ का। जा। काव कही बहुत तेज अमल लाग गया, कौनो देखातो ना है ना, काव मंगाई ओसे। हे भगवान, कौनो देखाई जा तो कुछ मंगाई ले। अमल तो बहुत तेज लाग बा, छगड़ी चलावत है यहीं। अरे झुलनी मा गोरी लागा। हे भैया, हे भैया। हमार जिया। हे भैया। झुलनी मा, हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, हाँ। थोड़ी काम रहा। का भैया? पाँच ठी पूजा ले उठे। पूजा? हाँ, हला पैसा ले जा, ले आओ। ला। ले, ले, ले। ये तो हमार काम बा, दिन भर उनके टहल, उनके टहल, उनके टहल। अब देते ना केहू कुछ जौन बा, अब बता, आप एक ही पूजा खवा जा, तो का भाग सारे, भाग सारे। अरे, एक ही ना है, दू ठी खा लिया, पहले लेके तो आवा, एक ही हमरी ताई। ले आई? हाँ, ले आवा। चल। ले आवा तो। हमार तो ये काम में हो गई बस, फिर तो। जय भैया, हे भैया, हे भैया, हे भैया। अरे भैया, कितना चली करे? जाए कहाँ? अरे हम गाना गावत ही, तू जा अपन लेके तो आवा। चलबा हमरे सथवा? सथवा चल, लेके चलबा? तब काहे हमरे पछवा आवत है? अरे हम खड़ा है, तू जा लेके आवा ना। साला, का बताई यार, जय हिंद, जय, हे भैया, हे भैया, हे भैया, जय, हे भैया, हे भैया, हे भैया। यही कुछ सुना है, हे काले आवा, हे काले आवा, फलाने इतना कीमतिया बन गए हैं। यार, सौदा उदा चुकत बा, सौदा उदा मंगावे के परे। आओ का चुका बा, एक ठे लिस्ट बनाई ली। आज गाहकी अबहिन ना आया है। का बताई, जेहन हुआ तू है। हे भैया, हियाँ आवा, तो कह जाए ससुर कहा बा उल्लू। बतावा भैया, हम उल्लू बन जाई थे, सौदो लाई उल्लू। आज ई सार फिर पगलाई के पगलवाई एकदम बेचारा। अब का कही? ए सेठ जी। हाँ भैया, बतावा। ए, 5 रुपया के काव, काव, पूप, पूप। पुकार तो ना कहा था। हाँ, पुकार, पुकार। सोच समझ ला, उल्लूपन ना करे, एकदम फिर करे रहे आप, तू यार झुला देते हमें बार बार। नहीं भैया। सोच समझ ले। नहीं भैया, वो पुकारे? वो पुकार, पुकारे दे दे, हाँ, पुकारे दे दे, पुकारे। 5 रुपया का? हाँ, पुकार दिया। ये तमाकू? हाँ, हाँ। ले, अब की उल्लूपन, अब की वापस ना करबे। हाँ, जा। का कही भैया, लागत बा। और का मिलत भैया? पूजा मिलत, पूजा। पूजा? हाँ। का जनी पूजा कहे रहे। सारे कवक लइ जाती, दिया खइए, खइए ना, उखड़ पड़े सब कुछ। ये जे पावत है, ये काला आवा, काला आवा। तोहरे करनवा, तोहरे करनवा, तोहरे करनवा, पगली भइली हम तोहरे करनवा, पगली भइली हम तोहरे करनवा। ए भैया, ले आपन पुकरवा जौन मंगाए रहा। अरे, तुमसे पुकार मंगाए रहन, पूजा। हाँ? पूजा मंगाए रहन, राजू, पुकार लेके आ गया। जा भैया, काज निका, अरे यार, देखा, मारे ने तोहार। झुल्लुए। हाँ? है यार, ले झुल्लुए तू। बस, अरे, सब उल्लू, सब उल्लू, जेहन कहा तो वह उल्लू, हम केहू काम वाम न करब, हम केहू कहा मनबे न करब। अरे, सब उल्लू, सब उल्लू, जेहन कहा तो वह उल्लू, हम केहू काम वाम न करब, हम केहू कहा मनबे न करब। ई बताओ, एका काहे लेके आया? हरामी जुल्लू है तू। रुका। बे राजू नहीं के। भाई राजू, रुका, अब हम जा पूजा लेके आवा। हाँ, कहो दादा। हाँ। सब उल्लू उल्लू, हमें कहा का हम उल्लू है? उल्लू है ये है। अच्छा। नहीं के? काहे? मार दादा, बताई। काहे दादा? मार, मार। जा लेके आओ, जाओ पठेरा में लेके आओ। सब उल्लू बन है, भगवा कौन बन गई? पूरा गाँव के उल्लू, पूरा गाँव उल्लू हमें बनावत है। अब हम रहा। सब उल्लू बन है, भगवा कौन बन गई? पूरा गाँव के उल्लू, पूरा गाँव उल्लू हमें बनावत है। हम रहब नहीं अब, हम गदुआ छोड़ के भाग जाब। हाँ, हम रहब, ये सारा उल्लू, उल्लू। ये उल्लू, उल्लू कहा था? अरे, सारे पूजा लाग गया। उल्लू, उल्लू, साला, साला, वो मार के दिमाग खराब हो गई, साला, उल्लू, उल्लू, जल्दी आ जाते, सब उल्लू, सब उल्लू, हम उल्लू, हम उल्लू, हम उल्लू, हम गाँव छोड़ भाग गया। आज के बाद हम गाँव दिखाई पर सब सारे बिना खाए बिना मर गई है मेरे। जाऊ ना आवा, जाऊ ना आवा, और लइके आवा, ससुर उल्लू हो जाई हम। हिया आवा, हिया आवा। कावा? देखा कावा? हमार छगड़िया तुम्हें का कहा? का कह दिया? उल्लू है ना? देखा? जब ठीक ना है, हमें उल्लू कहा दिया, तो मैं काहे कही है? ए, उल्लू है ना? अपन तू पैसा लिया। और पैसा ना, हम लाओ ना। तुम्हें पैसा हम एकदम घर दुआर छोड़ कर जा। नहीं, नहीं, हम ना लाओ। हम घर दुआर छोड़ कर जा। या भैया। जा लेके आवा जल्दी से। उल्लू है ना? उल्लू मार लिया भाई। या देखा, छगड़ी हमारे पास मार लिया, दबंग है ना? दबंग ना। भले मार लिया। चलो। उल्लू। का बताई सारे का, का बस लइके नहीं आऊँ, बस यस कह दिए, बस कह दिए, जा कही सारे के, अब पूजा लाइक दियो का। अब साहब सेठो बिगड़े, का एक दाईं कह रहा आया ना दुकानी पे, तो अब जा तू हो बिगड़े, का बताई, हम कुछ समझ ही ना पावत है। ओहो, मार तो दिमाग हैंग मारत बा। का बताई, अब सेठवा से का हम कही, अब कहा तू बहु बिगड़े, अरे दादा, हमार तो दिमाग का हैंग मारत बा। सेठ जी। का हुए, का चाहिए भैया? बतावा। अरे भाई सेठ, हाँ, बिगड़े आना भाई, वो पूजा ही मांगे रहे, हम पुकार ले। वाह यार, उल्लू है रहबा जिंदगी पूरा यार। भैया, अब का कही? इतना दा कहन सोच ला सही, पूजा पुकार एकदम दोनों बता दे रहे, लेकिन रहबा उल्लू है। लावा द्या, जल्दी वापस करी। ल्या, रहबा उल्लू है। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। ले 2 रुपया, हमारी दुकान ही पास के बाद आया ना तू। हैं? जा, दुकान हमरे का, अब हम गउँवा छोड़ दिया, तू आज दुकान जाए दिया ढेर का, हम गउँवा छोड़ दिया। पगलवाए रहा। हाँ, हम दुकान छोड़ दिया तोहार अब। हाँ, जा। अउबे न करब हो, गाँव में न रहब अब। ना रहा, गाँव में ना रहा यार। का कही, हम तो एकदम पूरे जान परत बा कि हम उल्लुए होई हैं। हमरे कुछ समझे में ना आवत बा, जौन इनवार जाई तो वह कहत बा, "ए उल्लू, हट उल्लू, फट उल्लू।" अरे सारे तो उल्लू है उल्लू, उल्लू है उल्लू, हम पूरे उल्लू है ये का? हया हो भैया? हाँ, है तो। ले, अरे, आपन आवा, पूजा ले। सिकरिया जला लिहन तू राजू, पूजा लेके आवत है। तो ओका हम का करी? एका अब अपने गड़िया में डाल लिया था। ये काम गलत बा। तब का गलत बा? जब तुमसे पूजा मंगाए तो पूजा काहे ना लेके आया? अरे भुलाइन गया यार, जौन बा दिमाग का यार उतर गया तो का करिए बतावा हमें। अच्छा लाओ, अब दे दिया था, हाँ। दे दिया थी, लेकिन है नहीं उल्लुए तू। भाई राजू, सब उल्लुए। अरे उल्लुए तू। ले ला कुछ खाए भरे का, ले ला। हम तोहार कामन करब, हम कहियो जब हाँ, ठीक बा, नहीं, मार खावा। जा। बस, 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 बस। अब हम यह गाँव में रह ना पाओ, बिल्कुल न रहा। अब ई गाँव छोड़ दिया, सारे कबक सब हमें उल्लू, सब उल्लू, सब उल्लू, तो हम उल्लू होई। हम उल्लू ना ही, इतना नीक सुख मनैया, जे में होत है, हर ससुर उल्लू, हर ससुर। अब 1 मिनट के यहीं रुकब ना, हम जाती पर दिया था। अब हम रुकब ना, अब चलत ही पर दिया, और वहीं आपन तड़का मड़का कुल, वहीं आपन घर दुआर बनाओ, यह सब जौन बा, हट उल्लू, फट उल्लू, और जौन बा, उल्लुआइ देहे हैं हमें सब। एतना नीक सूक मनई, एतना काम करता मनई, जेहिन हुआ तुहे बुलाए रहा, सबके सामान लाई धरी, और तोके ससुर कहे जौन बा, हट उल्लू। अब जा, जा सारे, अब तोहरे सब खाए बिना मरबा, देखित के लायक दियत तोहरे सबका सामान। हाँ, अब जा, अब हम परदेस निकल जाब। अब रुकब ना एको मिनट हम, एक मिनट ना रुकब। अब ये सबके सारन के देखी के लावत है के। हे भैया, का लावा, हे भैया, का लावा। दिन भर, दिन भर, दिन भर हम यहीं पेरे रही है। का लावा, दिन भर, दिन भर, दिन भर हम यहीं पेरे रही है। एक्कौ दिन के आपन काम कर लिहा, बताओ सारे, जा। हाँ, और मंगाई लिहा राम भवन को। हाँ, मंगाया वही सारे उल्लू उल्लू बने, हम जाते परदेस, सब दिखाए न पड़ा भी है, बता देते। हाँ। बतावा, इतना पागल बना दे हैं, ये ठीक नहीं है। का बताई, गाँव छोड़ देहन, कहूँ कुछ देखातउ नाहीं ना, केहू घर दुआर, कहूँ नौकरी मिल जात तो ठीक रहा जौन बा। नौकरी के दे अब जौन बा, हम तो अनजान एरिया में पहुँचा है। हे भैया, हे। हाँ भैया। भैया जय राम। जय राम। भैया हो। हाँ। जैसे हम गाँव से बहिया आवत हई। हाँ। और इया परदेस। हाँ। और भैया, कहूँ हमार नौकरी वोकरी देवाई देते हैं। काम वाम करे चाहत है? हाँ भैया, काम वाम हम कुल काम करी। तुम्हें चाही? भैया हो, जौने काम मिल जाए, दो पैसा कमाए खाए से भैंस मतलब। गोरू खवाए राख लेबा? हाँ, हाँ, अरे, हम गाँव बहुत की है, छगड़ी घास काटे जानत है? हाँ, हाँ, घास काटे जानी, छगड़ी चराए है, छगड़ी दुहे है, हाँ। ओकर दूध पिए है, हाँ। और का बताई? तो चला। हाँ? चला, हम काम देवाई थे। कमवा देवाई देबा? लेकिन भाग्या ना कुछ कह के। जा भैया, कानो कान केहू न खबर होए, जो कुछ लइके भगबो करब, तो का जान लिहा। हाँ, मान लिया कुछ लइके हम जाबो करब, तो केहू खबर न होए। अरे उल्लू, तू लइके जाबा और फंसे के नौकरिया लगवावे वाले। हाँ। हमें जान पड़त बा कि उल्लू? यार तो उल्लू है। चला। हाँ। चला। उल्लू? लागत बा। चलो। अरे। भैया यार, थक गए सबका चला के, पैसा वैसा बांट दें, लाख तनकी देर मोबाइल वोबाइल चलाई, थकी गए एकदम। भैया चला हो। देख रहा हो? हाँ, हाँ, बता। भैया, एक ठी है आदमी आए बाटे, परदेसी आदमी हुआ। सेठ जय राम जी की। जय राम, जय राम। अभी काम कहत बाटे। हाँ, हाँ। तो ऐसे हम कहन है कि भैया हो, काम तो काव कर सकत है। ई मनवा कहिस है कि हम कुल काम कर लियब। अच्छा, अच्छा। गोरू बछरू सब कुछ, घर का काम न, मतलब काम में कौनो कमी करे ना पउबा। जी, जी। जी सेठ जी, जी, और जी। मनई जरूरत होए तो एका रख ले भाई, लेकिन हमार कौनो जिम्मेदारी ना रहे, अपन दोनों जने बातचीत कर लिया। जा, जा, हम बतिया लेती। हाँ? हाँ, तो इनका अच्छा भैया, जय राम। जय राम भैया। सेठ जी रख लेतिन हमें। कमवा तो कौनो ना है ना वैसे। हाँ। लेकिन सेठ जी मदद करा, ये गरीब गोरू वोरू खवाए लेबा? हाँ, हाँ, गोरू वोरू खवाए लिया। कुल? कुल, कुल। जा, एका फिर रखी आवा कहूँ, आवा तोका रूम दिखाई दी एक ठी। हाँ। वहीं अपन रहा। अरे हमार सेठ जी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आवा। अरे भैया, मालिक हमार काव कहत है, हमार जान ले कि जिंदगी बने। यहीं रहा करा। अरे हमार मालिक, अरे बहुत बढ़िया यारी कमरा बेड वेड बाटे, पंखा बा, हियाँ सब स्विच उच लग, ई सब बाटे का कुल खवाए द्या गोरू का। अच्छा। हाँ। ई भूसा है, हाँ। ई कोयर कट्टी मशीन है, हाँ। मोटर लागल, मोटर चला, चल के मन कहे चलाए ले। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक बा, ठीक बा। यहीं रह, हाँ, हाँ, यहाँ। अरे बहुत बढ़िया है, एक जने के बिस्तर बहुत बढ़िया पड़ जाए। हाँ, हाँ। हाँ, कौनो दिक्कत नहीं है। रख के आवा सामान, हम तुका काम बताई। हाँ, ठीक बा। गेट बंद कइके आवा, कोई आया नहीं तो फिर जाबे करबा कौन? हाँ, हाँ, ठीक बा, गेटवा बंद कइ दी, नहीं तो कौन भरोसा बा, कब आज काव लइके जाए। आखिर हमारो कपड़ा लत्ता तो यहीं बा, के लइ जाए? जे लइ जाए तो हमार जौन बा जान ले कुल धनई चला जाए, कपड़ा लत्ता। कहो भैया, हाँ? कहा था लइ जाए, ओकरे बाद ये एक गेट हम हले का, एमन से ना हले का, अरे, उल्लू है रहबा, एकदम उल्लू है। रह जा, रह जा, बंद कर दे। एकदम रहबा उल्लू है, पता नहीं कहानी कौने गाँव से आया है। चला आवा, काम बताई तुम्हें, उल्लू सारे। ओहो, कौन बात यार, आज का हमरे लिखा बा ई उल्लू, हा? गउँवा में सब उल्लू उल्लू कहत थे, सेठऊ यहाँ उल्लू कहत थे। ना, उल्लू तो ना ही, उल्लूपन न करब, एकदम न करब। हाँ? सेठ जी बतावा, का करे के बा? का नंबर था? ताकि तुका बुलाई ना वही नंबर से। का नाम बा तार, कौने नाम से बुलाऊँ तुम्हें? हमार नाम उखारे लाला। अच्छा। हाँ, हमरे बाबा के नाम, हमरे पापा के नाम जौन बा प्यारे लाल। अरे तोरे पापा से कौन मतलब? अरे हमरे बाबा के नाम लाल। अरे तू काम करे हो तो तोरे पापा करे हो? हम। हाँ तो? हम ही काम तू करे। यार उल्लुए रहबा का एकदम? हाँ, तेरी के जहाँ जाओ वहीं देखा। जा भैंस वैंस का देखिए। उल्लुए उल्लू। जा भैंस का देखिए, का सोचा था? कुछ ना, कुछ ना सेठ। हाँ। जा देखिए का कर तू, अरे, कोयर वोयर डाल दी? हाँ, हाँ, कोयर वोयर डाल, पानी वानी पिया दा, हम बैठा थे। हाँ, बैठा, बैठा, बैठा। आ बतिया ली तू से कुछ देर। अरे, अबहीं ते मंजन ही ना के है। कहीं ना मंजन, कहीं ना तबे डारब जौन बा। बतावा। अब जाई पहले सेठ से कह दिया, भाई, मंजन ना के है, कैसे हम करवा दी? सेठ जी! हाँ, ए सेठ जी! हाँ। अबहीं तू भैंसिया जौन बा, मंजन करती बा, कोलगेट करती बा, मार बुज्जे बुज्जा देखाओ। मंजन करत बा? हाँ। हियाँ आवा, हियाँ आवा। तू का बताई तो? का बा? एका पकड़ा। हाँ। अरे उल्लू आ, मंजन कर भैंस। हमार भाई पहली बार मंजन कर। भाग, अपने गाँव भाग। अरे उल्लू है रा, भाग। जा भैया, जब 80 कोस से छोड़ेन आपन गाँव, तब वो यहाँ रह गयन उल्लू के उल्लुए। अब का बताई, हमें लागत बा सब यह जानत है कि ये उल्लू है, उल्लू, उल्लू। अब हम यहू न रहब, अब हम यहू न रहब। ये से बढ़िया तो अपन गउँवे बा, चाहे मारा जात रहन, चाहे उल्लू कहा जात रहन, अब तम तो रहन है, लेकिन ये तो पेठो के मार खाए लिहन। जा ससुर, हम रह गए उल्लू को उल्लू है, हम जात है अपने।